गयन है, हैजा कटऊ का अबहीं तक सोवा हैं। मने इनसे कलिहे कहन है हम कि हम्मे जाए का अपने नैहरे, अपने भैया के रक्षाबंधन बान्हे, एन्हे देखा घोड़ा गदहा बेचे सोवा हैं। दादा रे दादा, बाप रे बाप, ई मेर सोवत हैं, घर्र घर्र नकुना बोलावत हैं, देख लियो। देखत हो भैया बाबू लोग, देखत हो, का करिए, तोहरे ही सब बताओ, एन्हे ई सुताई देख लियो, लड़िका फेल किहे हैं, टंगवा ऊपर कइके सोवा हैं, देख लियो, लड़िकवन से व्यस्त रहे। मने 8 बजि गए, अबहीं तक ये सोवे हैं, कब उठिहैं, नहइहैं, धोइहैं, खइहैं, पीहैं, कब हम्मे लइके जइहैं, 12 बजे पे सुतबई करिहैं जब ये। अरे हे महाराज, उठबो कि सोइबे करबो घोड़ा गदहा बेचे, कब उठबो, कब लइके चलबो, हम जल्दी उठ जाने पे तहार हथवा गोड़वा तूरिन दियब। देखत हो भैया बाबू लोग, देखत हो का करी हम। एक तो दादा माई हमारी इतना दूर बियाह कइ दिहिन हमार देसना कोरे। बताइत है भैया बाबू बहिनी लोग कि हमरे नैहरवा जाते ही जाते संझा होइ जाता है, 8 बजे भरिया सोवते हैं, कब लइके जइहैं हम्मे। अरे हे झिनकुआ के पप्पा, झिनकुआ के पप्पा, मने आज उठबो कि सोइबे करबो, उठते नहीं हो? आय, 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 का भे, का भे रे मोटकी, काव चिल्लात है सबेरे सबेरे, हल्ला किहे, दिमाग खराब किहे, सोवे नाई दियत है। अच्छा, अच्छा, चिल्लाइत है, मने चले के नाई है का? 8 बज गा, अबहीं तक सोवत नकुना घर्र घर्र बोलाई के। मने इतना टाइम भरे सब अपने अपने भाई के रक्षाबंधन बान्हि भए होई, हम दुपहरिया पहुँचब, जे होई तेही कही कि बहिनी यह दुनिया आयो है रक्षाबंधन बान्हे, और एन्हे देख लियो 8 बजे भर सोइहैं नकुना बोलाए बोलाए खर्र खर्र। एकदम चार बात सबके सुनवते रहत है दहिजरा के पूत नहीं के। आ काव चिल्लाए हिउ महारानी, कौनो टाइम चला गा है का? शांत रहो, लई चलित है। अब का वहाँ चली, कौनो न खातिर भाव होत है, खाली जाओ बैठा रहो, ओकरे बाद चला आओ। हम नहीं, वहाँ खातिर भाव होत है, खाए के नहीं पावत हो कि सोवे के नहीं पावत हो, और खातिर भाव नहीं होई तो केहू अपन नैहर छोड़ दी का? तो अपन बाप महतारी भाई भौजाई छोड़ दी? अरे अच्छा, अच्छा, झिनकुआ क अम्मा शांत हो ना, गुस्सा, निकारित है साइकिलिया, चलित है। आज घरे खाना नाई खाबा, आज वहीं खाबे, ठीक है? हेलो, हाँ अम्मा, का हाल चाल बा? हमारा ठीक है। अबहीं कहाँ निकरे हन, अबहीं घर ही हन, बस थोड़े देर में निकरे वाली हन। ठीक बा, ठीक है, रखो, आइत हन। अरे का भा झिनकुआ क अम्मा, काव कही तुअर माई? आउ कहिन का, बोलावत हिन, कहत हिन आओ जल्दी, सब जने आए के पहुँचा हिन, तुही बाकी हिउ। चलो निकारो साइकिल, जल्दी चला जाए। चलित है भैया बाबू लोग, बड़े दिन पे आज ससुरारी जाइत है। बिडौआ बाऊ अच्छा लागी तो पूरा देख लिया जाई, बहुत मजा आई। अरे तनी जल्दी जल्दी नाई चलउते, इतना सिलो सिलो चलइबो तो कई घंटा में पहुँचा जाई। चलाइत तो है जौन मेर चलाए पाइत है, कितना जल्दी चलाई। अरे साइकिल हो, मोटरसाइकिल ना है कि भर्र से पहुँची जाबो। रही तो गयो जिंदगी भर कमाता, एक ठो मोटरसाइकिल नाई खरीद पायो। तो साइकिल से नाई जाबो तब केथुआ से जाबो? यह तो दादा तहार दिहे रहे साइकिल, ये तो एक ठो मोटरसाइकिल नाई दे पाए रहे। अब की चलत ही रक्षाबंधन बान्हे, भैया से अपने कहि दिहु एक ठो मोटरसाइकिल दे दिहैं। रक्षाबंधन बन्हौनी जानियो कि नाई? काहे हमार भैया दे दे, काहे के दे दे? जिंदगी भर वनही सब दिहैं का? ब्याह गवन कई दिन तोहरे घरे चली आए, तहार जिम्मेदारी है कि जिंदगी भर वनही देखिहैं? अपने कमाई भरोसा राखो, कमाई के मोटरसाइकिल ले लियो, लेकिन तू कमात हो, खाली खाही भरे के होत है, कहाँ से मोटरसाइकिल ले पइबो, हैं? तने कम कमाइत है का? बिना खवाए पियाए तहर देहिया ऐसे बना है। आधा ज्यादा कमैया तो हमारे अपने मेकअप में लगाई लेती हू तू। अने यहू उमर में इतना मेकअप करत हिउ, तो कहाँ से पैसा इकट्ठा हुई, कहाँ से मोटरसाइकिल आई? अब मुँहा बंद कर लियो, ना यहीं उतार देबै। पैदरे जाई आपन, चाहे रक्षाबंधन बानी, चाहे जौन जियरा कही तवन किहू। ये भर एकदम पगलुआए के धई दिहे, कच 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 कचुआई दिही हैं। तो ठीक है, ठीक है, गुस्सा आओ ना झिनकू बप्पा, उहे गौवा देखाए लाग है। चलो पहुँच गवा है, ज्यादा दूर नहीं बचा है। अरे अम्मा, इतना टाइम होइगा, अबहीं तक दीदी आई नहीं। ए भैया, साइकिल से आवत हैं दोनों जने, इतना दूर है, उते हुई हैं। हाँ देखा, तोहरे सब कहते रहे, आए पहुँच गए दोनों जने, देखे आई गए। दीदी नमस्ते, जीजा नमस्ते। खुश रहा बाबू, खुश रहा। खुश रहो साले साहब, खुश रहो। और दीदी, हाल चाल ठीक बा? हाँ बहिनी, हमार हाल चाल ठीक बा, अपने बताओ। और अम्मा, का हाल चाल बा घर के? हाल चाल सबका ठीक बा बहिनी, बाहर में खड़ी रहबू, चलो घर में पानी धानी पियो पहले। नहीं नहीं अम्मा, पानी धानी बाद में पीबे, पहले लाओ भैया के रक्षाबंधन बांध दे, नहीं लेट हो जाई। ए मोटका, इतना दूर से साइकिल चलवावत लइके आई है, इतना तेज पियास लाग, हमार तो हालत खराब है। ई नाई कहा थी चल के पनिया वनिया पी लिया, तो पहले कहा थी बांध लिया तब पनिया पिए, मार ढारी हमें का आई। बैठो भैया बैठो, ला पहले रक्षाबंधन बांध दे, तो ओकरे बाद पानी वानी पिया जाई। भैया हमार राखी के बंधन का निभायो, भैया हमार राखी के बंधन का निभायो, भैया हमार बड़की बहिन का ना भुलायो, भैया हमार बड़की बहिन का ना भुलायो, भैया हमार राखी के बंधन का ना भुलायो। अरे मोटका, बस होई ग, रहाई दियो, केतना गईबू, छुच्छे पेट घर से चला आयन, नहा पनियो नाई पिए दिहू। घर से खायू पी के नाई आयन, नहा कहन रहा चलब ससुरारी में खाब, इहे हुआ देखो, घर से खाए का आओ तो बहरवा पहले मिली जाता है भैया बाबू लोग। अरे होई ग बहिनी, होई ग, चलो घर में, चलो खाना पानी पी खाई लियो, आराम करब आपन। ए अम्मा, हऊ जौन गिफ्टिया लइका आए रहन दीदी खातिर, लइ आओ तो दीदी क हम दियब यही लागे। अरे रहाई दे बाबू, जाए लागब तब दे दिहो गिफ्टिया, कौनो है बाद में दे दिहो, यही लागे कौनो जरूरी थोड़ी ना है। तो हाँ भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लगा होए तो कमेंट कइके जरूर बतावा जाई। और हाँ भैया बहिनी दीदी बाबू लोग, हमरे तरफ से आप सबका हैप्पी रक्षाबंधन। हाँ हाँ भैया बाबू लोग, हैप्पी रक्षाबंधन एडवांस में बोल रहे हैं हम सब लोग।